बना दे, देख, थरिये भर लइहे, भर के दिन रात पसरा रही। कहिए दे रहू, एक थरिये भरे भी तो। नहीं तो जहर माहुर सूंघत है ना, ऐसे बात है। सूंघबे करी, देखत ना, ये एकदम घबराई, ये खियावत हो तू तो ऐसे रही जैसे बाटी। ऐसे तार सहुरवा। चली देखे भगवती गाड़ा काउ करत बाटे, दिन भर का उहाइन लाग रहत है, पता न कहाँ बाटे। खेते बारी के ख्याल नाइन है इधर से। ए, ए उहाई, ए, ए उहाई, का भगवती गाड़ा माता ही नहीं आई है। कौन है रे? तारा के फुटी बाटे, चिन्हत नाहीं ने, कैसा उहाई पेले बा? सोवत आई तो ओका जना नाहीं फेर देता हूँ, तख्ता पर गिर जाता है, हाथ गोड़ टूट जाता है। सुई दवाई करवा देबू? का हुआ है बतावा? अब बहुत कमाई देहे ना तो का सुई दवाई करा दे कि और देख तोड़ देबे। का हुआ है तब बतावा, कहाँ खेलता हूँ? हरदम हुआ तोरे कुछ समझे में आवत है कि नहीं? समझे में तो आवत है, बहुत समझे है। हाँ, सब खेत बारी जोताई के बाबा धान लगावे के टाइम I गया, समझ में नहीं आदमी। जाके लगावा धान ना। मेड़ और फुट के बाई के बाटे, ओका कुल ना समझे में आवत, कहिए बनाए हो। कैसे मेड़ बाई के? अब है ना, बरसात में इतना पानी है, तोरिक नहीं। अरे, इतना पानी बरसी देश मेड़ बाई के? और का? ओकर ना कहता मेड़ी सेड़ी बांधे, हरदम पसरा रहब। अब वहाँ ने हमार थोड़ा तबीयत गड़बड़ बाटे, जाए के बा ना। हर सब दिन गड़बड़े रहत। माने दे देख, थरिये भर लइहे, भर के दिन रात पसरा रही। कहिए दे रहू, एक थरिये भरे भी तो। नहीं तो जहर माहुर सूंघत है ना, ऐसे बात है। सूंघबे करी, देखत ना, ये एकदम घबराई, ये खियावत हो तू तो ऐसे रही जैसे बाटी। ऐसे तार सहूर। ज्यादा बोलू जी ना, देखा तो चप्पलो निकाल, कहियो चप्पल मार। हाँ, चप्पलो भी नहीं पहनी आई। तो चप्पला निकाल के मारवा, मैं चप्पल जो ना हथवा क्या एक कई देबे ना, चला जाबा भुई। दाई दे, दाई दे, तोहरे बहुत दिवास लाग रहा था। गुस्सा जिन लगा ना, फुराई दाई देबे। हमरे गुस्सा लागत है। ए भगवती धरो, ना कमाई, ना धमाई के आई यहाँ, ना भाई। देखा? ना, नहीं, नहीं, चल, बना, ना, खेतम काम कर। बता देता है। तब आए, अब की देवे ना, तब की चले जाबा खाली। हाँ, तो ले चला, फरुआ कुदार ले चलता ही। हाँ, हमारे ले चला फरुआ कुदार ना। खाना वाना बनाबा? हाँ, भल्ला बनाबा। खाए हुए ना ये भैया। सोवा दिन अब है, कमाए के लगू तबे खाबू, कैसे खाबू? कमाए के ना दे, गाँव वाले के दे कमाए के। तो जितना कमात हो, गाँव वाले देखत हन, पसरी हो, दिनों रात कमात हो। दिने भर में खाली एक पौवा दारू पियत है, बाकी पैसो तो नहीं देत है कुल कमाई के। जान, जब बाटन चट खबर हो, ओकर ना बहुत कमाई के दाइन देता है कि। कितना देते है? 550 रुपये रोज कमाते, 50 रुपये हमार, 500 तोहार हो जाता। अरे, 4 महीने में एक दिन कमाई लेवा। चला, ज्यादा बकवास जिन करा। हाँ, चला उठा, चल के मेड़ बान्हा, हम सब माई जिन लागन, आपकी लाठी उठाओ ना तो मार दे, टूट टट जाबा। खाना वाना आई ने? नाई, खाना नाई ने। चला तब वहीं भाई हम बैठे रहा, वहीं करबू अकेले। चला ना, मैं बैठा ही देता हूँ। बिना पसरा रहा तो का चला बने खियाऊ। खाना खियाबे न करबू, खाली खटवाए खटवाए मार डावत हो एकदम। ऐसे तार सहुरवा पे खाई लिया खाई। पलंग उलंग बा भाई? का है पलंग वाला? तकिया कथरी ले चले, हम वहीं सोब ना। भगवती झाड़ू नाई के मान से देख नाम तू कलम कहा तो का वहाँ गई। कलम बनाए कहते हैं, ओका कलंक कहते हैं, ठीक तू काम करे चलता, कथरी तकिया ले सोवे चलता। अरे ले चलता है, मान लता को गया मैं सोता अब ना। मने ना धई दिया ना, बात मूड ना खराब किया हमार। चला मने ना उठा। चला। तकिया कथरी ले चला था। आवा, हाली, हाली आवा। चला ना, मैं बाहर आए पर भागवा। जल्दी आ बाबू, अपना भाई पिछड़ी जाता हो। अरे, मैं पछड़ी नहीं, चला, डोल पलते नहीं है। ना, ना, डोल पे आवत है। अच्छा, चला। चल ना पाता हो, गोड़ों में जात बान्हब का? तोरे ना बन्हान बना, तू चला। चप्पलवा का होता? तोरा मुड़वा बा। कहाँ हमरे मुड़वा बा? अच्छा, चला। चप्पलवा जुतवा देखा तन, तू पहिने आ ना? हम तो पहिने ना। हाँ, तब चला, हम ना पहिने। अब भाई कांटा वाटा धस जाए, तुम्हें बैठबू, जो मार काबू कांटा धस गए। कन्ना का हमनी क्या रखना, तू चला अपन काम करा, बान्हा मेड़। का तो भारत कौने कीड़ा उठा गया खेतवा में? जा भगवती ग्याड़ू ना के 4-4 साल खेते में ना हुआ तो यही होए। हाँ? कौने कहा ये? का जानी कौने कहा, चला देखा कौने कहा है। वाह, उतना बनाव लीन बेचारा हाथ अपने खेतवा में बढ़ के। भले बनवा ले, अब तो का कितना दिन से कहत रहे, चला, चला, मेड़वा बांध ला। अरे, तो हम ना आए पाए तो तू चली आवा करा खेत वो देखे। हमारे तो अबे करब में डर बाने होता, निशान न परा रहते, बनवाए न लेंगी। चला देखी। चला। चला, आज कहियो फरुआ मारा मुंह का सरल। ये कैसे सारा हमरे खेते में बनाए, बगैर पूछे आज घर, आज इनका हम छोड़ब ना। अरे बाप रे! कहाँ का सार? ई सरवा का बनवावा, का 2-2 फुट के, 2-2 फुट कौन रूम बनत है? ये सरवा फंसावत है हमार खेत। रुका, बताई तनका कहाँ गए? बाहर निकरा हो। ए मिस्त्री। हाँ। ये कहा तो घर बनवाई के? भाई, हमें पैसा से मतलब है। पैसा से मतलब बस दूसरे के जमीन बनाई देबा तू? अब ओका भाई हम का जानी, तू पैसे देबा तो हर काम कर। कहाँ गए जौन बनवावत हैं, जे कहिया है? भाई, गाँव का है, बजारे बजारे। कन्नी बसली उठाओ, भाग जा घरे। हाँ, ना लाठी चल जाए भाई। अब भाई, हमसे मतलब है पैसे से। पैसा से मतलब बाटे, जहाँ कहीं वहीं बनाए देबा तू। भाई, देखा, हम कहाँ पे आके बिकाती जमीन है। ये हमार जमीन है, जौन बनवावत है। भाई, वो का हमें क्या मालूम, हमें तू पैसे देबा तो वही काम करब, वो तो यही ओकरे ही करब, चाहे जे दे पैसे वही काम करब। तू लेबर रहा हो? हाँ भैया, लेबर है। तोका ना जनात रहा कुछ? हमें मालिक पैसे देता, हम बाटी मिस्त्री के साथे खटत है। मालिक कहाँ गए? बुलावा, बुलवावा उनका जल्दी से। काम बंद करवावा था कि नहीं? भैया, मालिक कहे काम बंद होए। देखा था हम कहियो, कहियो फट्टा मारब अपने मिस्त्री के बोला काम बंद करें, कन्नी बसली उठावे घरे जाए। काम बंद होए। ए, मालिक कराए काम न बंद होए। मालिक नंबर ना तोरे लगे? हाँ, है। मतलब काम करता हम, मालिक नंबर ना है। हाँ? हमसे पैसे से मतलब बा। जा मालिक बुलाओ, काम मालिक से बंद कराओ। कहाँ है मालिक? घरा कहाँ बा उनका? कहाँ है, कहाँ है? हम घरो ना देखे मालिक। यहीं हम चलते ही बैठे, जल्दी मालिक को बुलवाओ ना, काम होए ना। ऐसे काम चालू बा, अगर बाद में मालिक कहे काम बंद होए। कम से कम हमें मजदूरी चाहे, ओकर बाद चला जाओ। मगर काम बंद हो जाए, पैसे तो दे, मालिक ने दे। तू सही मनबा ना। काहे? आ तू आई यहाँ बैठ के बतला। इनका से घर का तो मनता ही नहीं आई है। कैसे रोक जात हमें फटकी तो है मिस्त्री? काम बंद करा। बंद कर देता है। मिस्त्री काम बंद करा ना, मार दे भाई। काम बंद करा, पहले बुलाओ उनका, मालिक को बुलावा। आए, आवत हैं, बजारे गए हैं, आवत हैं। बजार ना, फोन लगाओ उनके लगे, बैठा तू। लगाओ, फोन लगाओ। तो का भाई, हम कहत है ठोक दे, बैठ जा। ठीक भाई, बंद कर देता, जा भाई। हाँ, बैठा। तो मार मालिक दे लगे क्या? फोन लगाओ। कितने लगे? मालिक लगे फोन लगाओ, बुलाओ मालिक के। लगा देता है। मार दे का, फरबू का? एका मार देबा। हमें से हमें से तो से मतलब ना, तो सब मालिक हमें मालिक के बोला ना, हमें क्या बोला वाली? हाँ। फोन लगावा, फोन लगावा। फोन लगावा। हमें से के पैसे दे हुए, काम करब। और क्या? हेलो, ये भैया, आज तोरे पट्टीदार है, आज तार घर रोकत है, मते घर का मत मारे की धमकी देता है। हाँ। अरे, तोरे पट्टीदार है ना, क्या है? हमें से कमान काम हम रुकाए दे हैं। जल्दी आवा। ठीक बाबा। जल्दी आवा। मेरे घर रुकाए दे हैं तार। आवत है ना? हाँ, आवत है। हाँ, ठीक बाबा जी, बैठे आई। तब तक चलता है, हम बाहर बैठे, हम काम होए के ना चाहिए। मालिक के काम बंद है। हाँ, काम चालू हो गया, देखा जाने रह जाए। कौन आ सार आई है घर रुकावत हमार? आज मूड खराब बच पाऊ, चपकाए देबे का जाने मूड सूड फाट जाए। का हमार का घर रुकावत आ तू? तुहन बनवावत आई घर? हाँ, मैं बनवावत है। ई बतावा, ई ढाई हाथ केकर के बनवावत है? अपने वाले बनवावत है यार, कहाँ बनवावत है? अपने बनवावत है हमरे खेते में? अपने बनवावत है, यहीं तक न पारा, यहीं तक हमार हुआ। ए, तैं बताओ, तैं बताओ, केकर के बनवावत है, बताओ। अपने बनवावत है कि? अपने में ना कुल बनवावत है। चरा गई रही, मेड़वा कहाँ बा? मेड़वा देखा था? मेड़वा या देख ले, न पारा है, एक बार जब तारा की फुटी रही, गड़वा या ईंटे गड़ा रहा है। कहाँ बा ईंटा का मेड़? यहाँ बाटे, ईंटा में। वाह, वही बा, देखा, देखा, गुलरी पेड़ बा। गुलरी पेड़। ई घर देखा पहले कहाँ बना, कौन सोचे, तू इतना आगे बढ़ा कैसे बनाया है? इतना भैया नपा रहा, हमका अपन कब्जा कर ले। के नापे रहा, कौन नापे रहा? ये बात नपवा रहे। जमीन हमार है, कैसे नेकपाल आए नपिहे? माँ बहुत पुरान घर ही पहले बनवाए रहे, तेकर बाद यहीं तक नापे रहा। हम कहे चला। पुरान घर है, मेड़े बना रहा था। तब वो 5 फीट जब छोड़ के बनाए ही आपन। छोड़ दे। मारब भाई कहियो अद्दा, हम जान लीजिए। तू का मार बे? मार दी इनका हम। तू का मार देबा? कैसे मार देबा? मार दी। अगर तू झाड़ू ना किए, सबका देखता है, तीन करे छे। ना पूछता है, मार दे, मार दे। राय दी मारे तब। ना मूड़ कपार ना फोड़े, ओकर सोझे फैसला कर। फैसला उसला कुछ न हो, जब हमार बन के, बन के, बने नहीं ना बने, का घर पर ना पावा, कहाँ, कहाँ बना बाटे, ओका ना दिखाई बा। ज्यादा करबू तो हुर दे मुँह में। ए, तू हमरे मेहरारू कैसे मारा है? हाँ, मेरा पहले हाथ लगा, पहले मारे थे। मेहरारू के ऊपर हाथ उठाए, हाथ 376 लगवाओ। हाँ, जा लगवा दे, बाबा, अब तू जरा। तो का, अब फोन लगाओ। मार दे, मुंडो फाट गया है। काम ना हो चाहिए, जाते हैं थाना पे। भाग जाता, भाग, भाग। हम जाते हैं, लेकिन जाने रहा। अब बनवाओ। जा, जा, उखा, उखा ले। ज्यादा जिन बोलो, हाँ, ए, रुक जा। रुक जा। मार दे, देखता फरगु जी ने मार दे, मूड़ उड़ फाट गया है भाई, जाने रहा। भाग चली घरे के, मूड़ बहुत गरम बना है, मार दे, मूड़ सूड़ फाट गया है भाई। बाद में इनसे हम समझ ले भाई। चलो, मारपीट के फायदा नहीं है, चलो पहले 100 नंबर बोलाई, ओकर फैसला कर। हाँ, हाँ, चला। 100 ना, 112। भुनभुना, भुनभुना, कुछ कह नहीं पाबू। कहा था चम्मा पैसा निकाला? चला जा। चला जाता है, अबे जाता है घरे। चला जा, जा, जा। काम ना हो चाहे दोबारा, बता के जाता है। भाग, भाग। गलती क्या है ना? हाँ, यहाँ घर रुकवा हुआ है। ये मार मार के दिखाई नहीं पड़ रहा है।